छतरी ना खोल बरसात में, भीग जाने दे, हो भीग जाने दे धान के खेत में। छतरी ना खोल बरसात में, भीग जाने दे, हो भीग जाने दे धान के खेत में। अरे बहिनी, का बताई, 3 दिन से एतना पानी बरसत बा, एतना पानी बरसत बा। राम धे बहिनी, दिन रात एकदम एक कई देहे बाटे भगवान। फुरै बहिनी, का जानी केतना पानी होइ गा बा भगवान किहाँ, एकदम वराए नाय वरात बा। झक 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 झक, झक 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 झक। बहिनी, दिन रतिया मारत हैं, एकदम पानी पानी पउटार कई दियत हैं। अरे बहिनी, नदिया, इनारा, तालाब, पोखरा, कुल एकदम डबाडब होइ गा बा, एकदम डामाडोल। पानी न पानी, जहाँ देखा तहाँ पानी। ओनहन बिचवा बहिनी देखती रह्यू, जेठवा बैसखवा मा, जवन गर्मी किहे रहे भगवान, जवन गर्मी किहे रहे कि एकदम सहे सहि नाय जात रहा। हाँ, तब नाय कि बरसाए जाए, थोर थोर पानी वरावा करे। अरे ललका जिज्जी, कुल बटोरे रहे भगवान, अब इकट्ठे धई के झुअरात हैं। हे बहिनी, हमरे यूपी अयोध्या मा बहुत पानी बरसत बा बहिनी, बहुत पानी, एकदम मनई पानी देख के घबराई जात बा। अब बहिनी, आप सब जनी कहाँ कहाँ से वीडियो देखत अहा, और केकरे केकरे किहाँ पानी बरसत बा आमा झुअर, सब जनी कमेंट मा लिख के बतावत जाई। जेकरे वारी पानी न बरसत होए बहिनी, वही वारी हमरे सब चली आई। आई हाँ, नाही त का करी बहिनी, घरे में पानी भर जात बा, सड़की पानी भर जात बा, खेत त भरिन गवा बा, नदिया यस बाढ़त बा बहिनी, लागत बा घरा ले पहुँची जाए। हे दीदी, लागत बा धान वान गायब की। अरे बहिनी, का कहती है, यैसे भगवान 5-6 दिन बरसी जइहैं ना, त धान वान लइके चला जइहैं, कुछ न हाथे आए। भवानी परे जाए जीजी, 3 साल पहिले जैसे बइहवा आई रही, अगर वैसे आई जाए, तब तो मनई दाना दाना का मोहताज होइ जाए। अरे बहिनी, अब तो भगवान लपटियाने हैं, जवन करिहैं तवन देखा जाए। वैसे जिज्जी, सगरो गलती अपने सब के बा। अंधाधुंध पेड़ कटाई होत बा, जहाँ देखा वहीं पेड़ काटी काटी मनई घर बनवावत बा, फैक्ट्री बनवावत है। देखा तो केतना जंगल रहा, सब एकदम वराई गवा। अरे बहिनी, सत्यानाश कई दिहिन सब जंगलवा, काट कूट के गनेरिया के लाठी कई दिहिन सब। आई फूंका परे जाए बहिनी, दिन भर बरसात है भगवान, और रतियो भर नाय आराम करते, रतियो भर झक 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 बरसावत है। अरे जीजी, एक तो पानी बरसत है, दूसरे इतना मसा काटत है, इतना मसा काटत है कि सोई नाय मिलते कि सुख से सोई मिले। का बताई बहिनी, आए रहन हमरे सब घास ही काटे, कहन लावा धनवा निराई ली, वही में घसिया निकरी जाए। तवन बहिनी इतना पानी भरा बा खेतवा में, इतना पानी भरा बा कि घास ही पात हमें देखाती नाई न। आ कब बस बैठ के यहीं अगोरत है तीनों जनी कि कब भगवान निमुसे, आ कब हमरे सब हरियरा कइ ली तब जाई घरे। लेकिन दीदी, लागत बा आज भगवान निमुसबे न करिहैं, ऐसे बरसावा करिहैं दिन रतिया। अरे जीजी, देखा तोहार मोबाइलवा बाजत बा, केहू फोन आए बा का? अब भक्तू बहिनी, यही बरसात में का जनी के फोनवा टनकाए दिहिस। अबहीं उठाउब ना, नहीं हमार मोबाइलवा भीज जाए बहिनी त खराब होइ जाए। इतना महंगा मोबाइल लेहे है एप्पल का। अरे उठाए लिया जीजी, केहू जरूरी फोन होए तो फोन उठाए लिए के चाही। पता नहीं कब कहाँ कौन इमरजेंसी पड़ी रहे। अरे बहिनी, का उठाई, हम जानत है केकर फोन होए। अच्छा जीजी, बड़कऊ के फोन होए, उठाए लिया जीजी, नहीं बड़कऊ रिसियाए जइहैं। हेलो। हाँ मालकिन, और सब हाल चाल बढ़िया बा? हाल चाल का बढ़िया बा, यह धान खेत में बैठ के भीजत है। अरे तो हुआँ खेतवा में का करती है, बैठ के भीजती है अन्ना सही के? मछरी पकड़त है, मछरी। हाँ, नहीं तो। अरे मालकिन, हमार कहे के मतलब, जब पानी बरसत बा तो घरे चली जा, का फालतू में बैठ के भीजती है? अरे गोरुआ बांधे है घरा चार ठौरे, उनका उपासे राखी? आए है घास ही काटे। अपना तो हुआँ मजे से बैठा हुआ बा कुर्सी लगाई के, हियाँ हम घास ही काटी गली गली चहटा में। अरे बहुत मजे में बैठा है कि यह चूल्हा फूंकत है, रोटी सेंके बैठा है हमहू। भले अच्छा बा। हाँ, और परदेस जा कमाए। घरे रहता, खेती बाड़ी देखते तो हमहू के नया आराम रहते। गा है परदेस कमाए, मजा ले लिया खूब। घरे एक गिलास पनियो ना अपना लइके पियत रहे, हुआँ चूल्हा फूंकत है। मेहरारू के मोह न जनला, भइला तू परदेसी, कि चूल्हा फूंकत होइबा, कि रोटिया बेलत होइबा। मेहरारू के मोह न जनला, का करी मोटका, रोज तो एक एक फरमाइश किहे रहत रही, हमका साड़ी लाइके दिया, हमका पाउडर लाइके दिया, हमका क्रीम लाइके दिया, हमका लाली लाइके दिया, हमें मेकअप के खर्चा दिया, तब कहाँ से दीत जब कमाइब ना तो? अच्छा, अच्छा, बस करा, रहइ दिया अब। हाँ, नहीं तो। रोटी बनावत है, रोटी वोटी बनाई के खा, अब रखा फोनवा। हाँ, नहीं तो। हे ललका दखिनहा बहिनी, एतनी जोर पानी बरसत बा, घास वास तो काटी ना मिले। चला बहिनी, अपने दर्शक भैया बहिनी कमेंटवा पढ़ी लिया। हाँ जिज्जी, सही कहियो। 1 मिनट पहिले रोशनी वर्मा बहिनी के कमेंट आए रहा, लिखे हैं नाइस वीडियो। तो रोशनी वर्मा बहिनी, बहुत बहुत स्वागत है आपके हमरे चैनल में और बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के। और एक कमेंट किहे रहिन क्यूटी प्रिंसी बहिनी, तो बहिनी आपो के बहुत बहुत स्वागत बा हमरे चैनल में और कमेंट लिखू एकरी ताईं बहुत बहुत धन्यवाद। और एक कमेंट आए बा अमीनागंज से चंदन चौहान भैया के, तो चंदन चौहान भैया, बहुत बहुत स्वागत है आपके हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी में। अगर हमरे चैनल का वीडियो नीक लाग होए तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर दिया और ऐसे ही रोज वीडियो देखे और प्यारा सा कमेंट जरूर लिखे। अगला कमेंट आए बा किरण सिंह बहिनी के, हार्ट वाला इमेज भेजे हैं, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी, इतना ढेर सारा प्यार दिए ताईं। और बहिनी, हमरे चैनल का वीडियो नीक लाग होए तो वीडियो जरूर देखियो रोज और कमेंट जरूर लिखियो। और अगला कमेंट आए बा मारूफ अहमद भाईजान के, लिखे हैं सुपर सुपर वीडियो। और आगे लिखे हैं, छोटे परिवार में शादी करने से परेशानी होती है। बिल्कुल सही कहा भैया, आजकल सब यह चाहत है कि हमार बिटिया एकदम छोटे परिवार में जाए, जहाँ खाली बूढ़ा रहे, बुढ़ऊ रहे, ना बूढ़ा बुढ़ऊ क्यों ना रहे, खाली लड़िकवै रहे। और यह जान लिया भैया बहिनी कि यही कारण से समाज बिगड़त बा आज। उ ऐसे भैया बहिनी कि जब बड़ा परिवार रहत रहा तो वहमन मर्यादा रहत रही, संस्कार रहत रहा, अनुशासन रहत रहा। जब बिटियन का शादी बड़े परिवार में होत है तो हमें बंदिश रहत है, उनका अनुशासन में रहे के परत है, वैसे में बिगड़े ना पौतिन। और साथे साथे बहिनी लड़िका बच्चा अनुशासन में रहत है, बढ़िया बढ़िया संस्कार सीखत है। लेकिन बहिनी आजकल के बिटिया यह चाहत हिन कि जहाँ हमार शादी हुए, बूढ़ा बुढ़ऊ रहे चाहे चूल्ही भाड़ में जाए, खाली दुल्हा रहे, हम रही। हाँ, बस बहिनी यह ख्वाहिश रहत है आजकल के लड़किए के। हाँ, गैस जलाई दिए, दू रोटी बनाई लिए, अपना खाई लिए, दुल्हा खाई लिए, बस मस्त। अब बहिनी दिन भर हाथे में हाथ डाल के घूमे चारी ओर। बिहान के जब दू ठो लड़िका बच्चा हो जइहे बहिनी, त मम्मी अलगे नौकरी करे जइहे, पापा अलगे नौकरी करे जइहे, और लड़िका अकेल। अब जब लड़िका अकेल रहिहे बहिनी, तो उनका सहूर संस्कार के सिखाए? केतनौ गेदहरन के देखभाल करे के ताईं मनई दाई रख लियत बा, ट्यूशन लगवाए दियत बा, तबो बहिनी जेतना अपने रहे से गेदहरे अनुशासन में रहत है, ओतना दूसरे के देखभाल करे से नाय। गेदहरे अकेले पर जात है बहिनी, त कि तो टीवी देखिहैं, कि तो आपन खेलिहैं कूदिहैं। आ ऐसे बहिनी अकेले रहत रहत लड़िके आपन बिगड़ी जात है। फिलहाल भैया बहिनी, आजकल बहुत कम बिटियन में इतना साहस होत है कि वह बड़े परिवार में टिक पावे। ज्यादातर आजकल के बिटिया एकदम स्वतंत्र रहे चाहत हिन बहिनी, एकदम आजाद जिंदगी खुद से जिए। फिलहाल भैया बहिनी, जिंदगी सबका आपन आपन हुए, जेकर जैसे मर्जी वैसे जिए। बाकी भैया बहिनी लोग, आप सब हमार वीडियो देखत रहे, हम आप सबका कमेंट पढ़त रही। दुनियादारी जाए चूल्ही भाड़ में, हाँ नहीं तो। सही कही जिज्जी। अरे जिज्जी, दुनिया में है तो दुनियादारी देखा के परे, बच के जाए न पउबू कहूँ। अरे दखिनहा बहिनी, देखत तो है दुनियादारी। छोड़ा बहिनी दुनियादारी चक्कर, पहले अपने दर्शक भैया बहिनी कमेंट पढ़ी। हाँ नहीं तो। अगिला कमेंट आए बा हमरे प्रीति वर्मा बहिनी के। और प्रीति वर्मा बहिनी बहुत नीक कमेंट लिखे हैं, लिखे हैं कमेंट में, अरे बड़की जिज्जी और ललका दखिनहा जिज्जी, क्यों नहीं आप तीनों लोग मिलकर अच्छे से सबक सिखा देती चटकीला को? हाँ, चटकीला बहुत अत्याचार कर रही है अपनी सासू अम्मा जी के साथ। अरे प्रीति बहिनी, काव करी, बहुत जनी ऐसे हैं जौन अपने बूढ़ा साथे अत्याचार करत। अब्बे कुछ कह दिया बहिनी ना, तो लागत हिन बाजै। कहिहैं बड़ी तोहरे मोह लागत बा, बड़ी तोहरे तरस आवत बा, तो लइ जा तू ही खवावा पहिरावा, तू ही सेवा पाती करा। अब बतावा बहिनी, बूढ़ा के जगह जिम्मेदारी, घर दुआर, खेती बाड़ी अपना सब जनी लइहैं और सेवा करे आवे दूसर केहू। हे बहिनी दीदी लोग, जेतना जनी वीडियो देखत हऊ, हम सबसे यह कहत हई कि जर जमीन, खेती बाड़ी, जगह जिम्मेदारी तो गए अपने ऐसी तैसी में, कम से कम ई सोचा कि आज बूढ़ा के ई दिन आए बा, बिहान का हमरो इहे दिन आए। और का जीजी, हमेशा सब जवाने ना, बुढ़ापा सबके आई, अटल सत्य बाई। त बहिनी, जवन अगवा केहे रहा जाए, उहे पछवा मिले। अगर बूढ़ा सथवा नीक करम करा जाए, तो पतोहिया अपने सबका नीक दिन देखाए। नाय बहिनी, अपने सबके वहू से ज्यादा गति हुए। लेकिन बहिनी, बहुत जनी नाय समझतिन, सोचत ही न बहिनी जवानी है, तो हमेशा जवाने रहबे। ए बहिनी, न केहू अमर होइके आए बा और न अमर होइके जाए। जे जे धरती पे जन्म लेहे बा बहिनी, सबके ऊपर बुढ़ापा आए। त बूढ़ पुरनिया मनइन के दुख दर्द समझत जायो। विशेष कइके अगर अपने घर में बूढ़ बुजुर्ग मनई होइहैं, सास ससुर होइहैं, त उनके सेवा पाती जरूर करत जायो बहिनी। वैसे बहिनी, हम तो अपने बूढ़ा के लगे रही थी, तो उनके सेवा पाती करी थी, बाकी आप सब आपन जानत जा। हाँ, नाही तो। तो प्रीति वर्मा बहिनी, इतना प्यारा सा कमेंट लिखे के बहुत बहुत धन्यवाद आपका। और बहिनी, अपन प्यार, दुलार, सपोर्ट ऐसे ही बनाए रखियो और जुड़ी रहू रेगुलर हमरे चैनल से। अगला कमेंट आए बा भैया बहिनी, जिला रायबरेली से रवि शर्मा भैया के। रवि शर्मा भैया लिखे हैं, आप सब लोग बहुत अच्छा वीडियो बनाती हो। बहुत बहुत धन्यवाद रवि शर्मा भैया। और रायबरेली मौसम कैसे बा? हमरे हियाँ तो भैया बहुत पानी बरसत बा। आप जरूर बताइए कि आपके हियाँ मौसम कैसन बा। भैया ऐसे ही आपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखिहैं, रेगुलर लिखा करिहैं कमेंट और देखा करिहैं रोज वीडियो। अगला कमेंट आएगा बा प्रेमानंद भैया के, लिखे हैं गुड वीडियो। तो प्रेमानंद भैया जी, बहुत बहुत स्वागत है आपका हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी में। तो भैया ऐसे ही आपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखिया, रोज देखिया वीडियो और लिखिया रोज कमेंट। अगला कमेंट आए बा मानवी सिंह बहिनी के। बहिनी जी लिखे हैं नाइस। तो मानवी बहिनी, ऐसे ही हमरे चैनल से जुड़ी रहू, देखा किहू रोज हमरे चैनल का वीडियो और लिखा किहू प्यारा सा कमेंट। और अगला कमेंट आएगा बा हमरे अनुभव पाल भैया के, हंसी वाला इमेज लगाए हैं। तो अनुभव पाल भैया, खूब खुश रहा, खूब प्रसन्न रहा और रोज हमरे चैनल का वीडियो देखा, वीडियो देख देख खूब हंसा। काहे से भैया कहा गा बा कि हंसे से सेहत बहुत अच्छी रहत है। और भैया बहिनी लोग, हमरे सब यह प्रयास करी थी कि हमरे सबका कॉमेडी वीडियो देख के आप सब खूब हंसे और इतना हंसे, इतना हंसे कि आप सबके जीवन का सारी टेंशन, सारी परेशानी दूर हो जाए। तो अनुभव पाल भैया, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। अगला कमेंट आएगा बा जिला अयोध्या से विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी के, लिखे हैं वेरी वेरी नाइस वीडियो। तो हमरे चैनल का बहुते चहेता दर्शक विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपके प्यारा सा क्यूट सा कमेंट लिखे के ताईं। तो भैया बहिनी, आप सब आपन प्यार दुलार सपोर्ट ऐसे बनाए रखिहैं, रोज देखा करिहैं वीडियो, लिखा करिहैं रोज कमेंट। वैसे भैया बहिनी लोग, आप सबका कमेंट पढ़ के बहुत अच्छा लागत है, बहुत नीक लागत है। तो आप सब वीडियो देखा करें, कमेंट जरूर लिखा करें। हर कमेंट वाला वीडियो बने पाई चाहे ना बने पाई, लेकिन आप सबका कमेंट हमरे सब पढ़ी थी और बहुत अच्छा लागत है। अगला कमेंट आएगा बा अनुज कुमार सिंह भैया के। तो अनुज कुमार सिंह भैया, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। और एक कमेंट आए बा नीरज पाठक भैया के। तो भैया जी, हमरे चैनल पे वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं बहुत बहुत आपका धन्यवाद। अगला कमेंट आएगा बा हमरे वंदना मिश्रा बहिनी के। वंदना बहिनी लिखी है वेरी वेरी नाइस वीडियो बड़की जिज्जी, ललका दखिनहा जिज्जी, और ढेर के हार्ट वाला इमेज भेजे हैं। तो वंदना मिश्रा बहिनी, इतना ढेर सारा प्यार दुलार दिए के ताईं बहुत बहुत धन्यवाद आपका। ऐसे जुड़ी रहू हमरे चैनल से, देखा किहू रोज वीडियो और लिखा किहू प्यारा प्यारा कमेंट। और एक कमेंट आएगा बा भैया बहिनी उमेशरा बहिनी के, लिखे हैं बहुत अच्छा लगा। तो उमेशरा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। तो बहिनी जुड़ी रहो ऐसे हमरे चैनलवा से और देखा किहू रोज वीडियो और लिखा किहू प्यारा प्यारा कमेंट। और एक कमेंट आए बा शिखा राहुल वर्मा भैया के, लिखे हैं मस्त वीडियो। तो शिखा और राहुल वर्मा भैया, आप दोनों जने के बहुत बहुत स्वागत है हमरे चैनल में। और वीडियो नीक लाग होए बहिनी हमरे चैनलवा के, तो रोज वीडियो देखियो और प्यारा सा कमेंट जरूर लिखियो। और भैया बहिनी, समय बहुत कम बाटे, लेकिन जितने भी दर्शक भैया बहिनी कमेंट लिखे हैं, सबका नाम हम पढ़ दिया था और हो सके तो कमेंट अगले वीडियो में जरूर हम पढ़ब। तो दर्शक भैया बहिनी, ध्यान से सुन लिया जा, आगे के के कमेंट लिखे बा। जैद खान भैया के बहुत प्यारा कमेंट आए रहा। शकुंतला पांडे बहिनी बहुत बढ़िया कमेंट लिखे रहीन। संजू मिश्रा बहिनी बहुत प्यारा कमेंट लिखे हैं। मधु सिंह बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा। और कमेंट आए रहा फैजान शेख भैया के, बिरौती से उर्मिला बहिनी के, दिल्ली कश्मीरी गेट से मोहम्मद मुकीम भाईजान, ममता वर्मा बहिनी। और एक कमेंट आए रहा पल्लवी कश्यप बहिनी के, और पल्लवी बहिनी लिखे रहीन फर्स्ट कमेंट। तो बहिनी, फर्स्ट कमेंट आप लिखे रहीन, लेकिन पहले पढ़ी नाहीं पाएन, एकरी ताईं क्षमा चाही थी। बंगलोर से मनीष वर्मा भैया, सनी निषाद भैया, दुर्गेश कुमार भैया, धनंजय गौड़ भैया, शशि निषाद, स्माइलिंग चेतन, मीनू चौहान बहिनी। और अंतिम नाम हम लिए चाहब बहिनी रोहित भारती भैया के, जवन की बहुते प्यारा कमेंट लिखे रहे। उ कमेंट आप सबका हम जरूर पढ़ के सुनाउब। लिखे हैं, कभी कभी निगेटिव लोगों का भी हाथ होता है सफलता में। बिल्कुल सही लिखे हैं भैया। और आगे लिखे हैं कि ये लोग हमें आगे जाने के लिए धक्का देते हैं, लेकिन ये हमें बुरा लगता है, लेकिन जब सफलता मिलती है तो उनको धन्यवाद देने को दिल करता है, क्योंकि अगर ये ताने ना दिए होते तो शायद सक्सेस नहीं मिलती। एकदम सही बात लिखे है भैया। प्रशंसा से इंसान उतना आगे ना बढ़ पावत जितना कि बुराई सुन के। यही के मारा अपने देश का इतना महान संत कहि के गवा रहे बहुत पहिले न, निंदक नियरे राखिए आंगन कुटी छवाए, बिन पानी साबुन बिना निर्मल करे सुभाए, कबीरा निर्मल करे सुभाए। तो भैया बहिनी, जिंदगी में निंदा और निंदा करे वालन का होना बहुत जरूरी बा। कुछ मनई तो निंदा सुन सुन के सफल होइ जात है। तो भैया बहिनी, आज का वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। फिर मिला जाए अगले वीडियो में।